अरे लोटिया में धान बा, गगरिया में चाउर, हे अइया जाई दा कजरिया बीते आउर, हे अइया जाई दा। जल्दी जल्दी पछोरा, अबे दुइ बोरा और बाटे। अरे पछोरत ही का, मशीन बन जाई का? अरे भैया आवत है ना, हमारे दुइ बोरा चावल ले जाइए। अरे भैया आवत है, चावल ले जाए यहाँ से। हाँ। हम यहाँ पछोरत ही, घर में खाए को वैसे कम होइ जाए, और यहाँ साल वैसे जो रहे इतना धान ना भा बाटे, और तू भैया बुलाए ले बाटू, नैहरे पठवत हूँ। तीन बोरा बा, एक बोरा रख ले, दुइ बोरा दे क्या? अरे दुइ बोरा तू नैहरे पठवत हूँ, एक बोरा पूरा साल चले? काहे ना चले? और जब कम होइ जाए, कहाँ जा भीख मांग के रही हम? कोटा क मिले ना। कोटा क मिले, जा भजाए देही कोटा में, कोटा के ले आए बाटी। पकड़ पकड़ जिन बोला, अपन काम करा, अब हमके खाना वाना बनाओ। हाँ, तो काम तो करते ही, कहाँ आऊ है? हाँ, बता दिया, दुइ बोरा ले जाएंगे, मेरे भैया आवत होंगे। देखी तो कैसे ले जाते हैं दुइ बोरा, हाँ? जैसे जना वो यार हम पैदा करे हमरे खेतवा में, हाँ, देते हो कुल उठाए के बनाई हो। अरे इतना दहेज पाए रहे हम, हाँ? तहार बाप एक चावल के दाना तक ना दे रहा। ज्यादा पकड़ पकड़ जिन बोला। पकड़ पकड़ नहीं, पकड़ पकड़ तू बोलत हो मंदोदरी, बता दे तो का। हाँ? अरे तोरे चलते हम, हाँ, तोरे चलते हमार लंका लूट गया, बर्बाद हो गया। अब यो बर्बाद में लगे होगा। ज्यादा चोकरा जिन। अरे चोकरा तू बाटू, भैया बुलाए बाटू, हाँ? देखिन कैसे ले जाइए। ले जाएंगे तू को, का करबा तू? हाँ, ना ले जा तभी हम। ले जाएंगे। हाँ, देखे के लिए, जा तू, जा। मुझे भैया ले जाइए। ले जाइए तू बोरा। अरे जा तू माई, जा तू, हट जा तू। हाँ, ले जाइए। चाहे 10 बोरा ला उठा के तू। भैया के बुलाए बाटू। बोरा बोरा देबू। हाँ, नैहरे पठवत हूँ। हाँ, अरे तू तो जात ना आए बाटू। तू तो हमरे मूड़े कपारे बन के बैठी बाटू हियाँ। हाँ, ये घरे के सब सामान कुल उठाए था नैहरे अपने। कतो गेहूं दा, कतो चावल दा। हाँ? का बतावे ले? हाँ? मेहरारू बनी यही ने। हाँ? अरे राम, पछराव ना देत बा हमका। हाँ? इतना बढ़िया गाना गावत रहे, आ कुल गाना गा भुसुर हमरे। भैया के बुलाए है, भैया एकर आवत हाँ चावल ले जाए। लड़के ससुर को जुहात ना है ना, आटत ना है ना, आवत हाँ हमरे हित ले जात हाँ। अरे हम सब वैसे भूखा मरा रहे हैं। भैया आवत हाँ ससुर के। आवा, देखी तोहरे भैया कैसे आवत हैं ससुर। जीजा नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते, आइ गया? आइ गए। केस बहुत चाउर पछोरत हा? अरे हम ना पछोरे तो के पछोरे? दीदी कहाँ गई? दीदी तोहरे भाग गए, पता पाया है? भाग गई? हाँ, भाग गए। अरे वो तो कल हमका फोन करके बुलाई नहीं। का कही ना? कही ना आया, दुई बोरा चाउर रखे ही पछोर, लेहे जाया। अच्छा? अच्छा, और का? अच्छा, दीदी बोलाए ते आई यहाँ चावल ले जाए, वहू दुई बोरा। अरे हम सोचे 10-20 बोरा देंगे, डाला ले चला आए हम। अरे का भावा, का भा डाला ले चला आए बाटा? ई भैंसहिया अपने भाइन के बोलाए बाटे, अहिया डाला लेके चाउर, हाँ? चौरा मस्त है। धर, रख, रख चाउर। आई हम उठाए चोरवन की नाई, कुछ लेके आए बाटा, कि खाली ले जाए आए बाटा? काव ले आई जीजा, तोहरे सब कुछ बा। अरे काव बा हमरे, काव बा? अरे हम जीजा ही, तहार पदे आए। जब वो ससुरारी से चला है, तो कुछ लेके आए होता, नहीं खाली फोकट घिए से तू ले जाबा। अब बहिरो बैठबो, चलबा पानी वानी पियउबा, मिठाई उठाई खियउबा। ले आई यहाँ मिठाइया, कि चोरन के ले चला आए बाटा मुँह उठाए के। हमरे दीदी तो रखे होए ढेर मिठाई। हाँ, रखे हैं, जाया, चाप ले हा। सारे। जीजा कैसे बोलता है तू? हाँ, कैसे बोली? कैसे बोले? हमसे पूछ रहा है कि हम चावल ले जाए और मलकिन बनी है का हो? घर की मलकिन मेरे दीदी है। हाँ, दीदी है। आए ले जा। हाँ, चार बेट मारा तोरी दीदी का, चार बेट तू हुक मारा, बताए थे। थोड़ा आराम से बोला भाई, हमरे दीदी सुन लेंगे तो बहन देंगे फिर। का सुन लेही तोरे दीदी? हाँ, का कर लेही मार? अच्छा, अबे दीदी सोवत होए, तब सोवत होए। हाँ, अरे ये तो काम बा का, हाँ, दिन भर सोवई, आ हमसे चली काम करावे। बतावा, हम चाउर पछोरी? और का, ई लाए बटवाई करा तू। अरे, तोरे दीदी है ना, तो अपनी दीदी को और बोलबे करबा, भिखारी राम। अरे, बियाह में तो कुछ जुहान ना है तोहका। चीजे कुछ दे दे, हाँ? आ खाली पकड़ के, खाली हाथ ले चला आए बाड़ा भीख मांगे। मोहना ही रही तोहार ले लेता की। हाँ, ले लेते हैं। हाँ, चोरन के आई यहाँ भीख मांगे कि चीजे दे दो दुई बोरा चावल, सारे। तोसी नाहीं मांगत है, अपने दीदी से। हाँ, तोरे दीदी कुल पैदा के खतम से ना। और का, दीदी तो काटा थिन कुल। हाँ, दीदी ने काटा थिन। हाँ, वो तो जब काटे तो पता लागे कुछ। सारे, चावल के एक दाना न देबै। हट के भाग जा, यहीं लागे, बताए थे। अबे हमरे दीदी आई है ना, दुई बोरा का चार बोरा मिले। का करे तोरे दीदी, का करे तोरे दीदी? अब हाँ, बुलाओ दीदी तब। बुलाओ। बुलाओ, का करे? अरे दीदी, जल्दी आवा तब, चौरा ले जाई। हाँ, चावल ले जाई, आवा, निकले बताए। अरे दीदी, निकरबू बहरवा? हाँ, काम निकरी, मोरा चार बेट उनका। हाँ, हाँ, दिखाए अभी तो। हाँ, काम दिखाए। चार बेट तो पाँच बेट पर है। हाँ। अरे निकला तहरे मन बदल गया। अरे निकला तहरे। चिल्ला जिन हमरे दीदी के। हाँ, तबे का चिल्लाई, तबे का चिल्लाई। अरे आई, आई, ये डाले लेके जौन आई, आई, चावल ले जाए, गेहूं ले जाए, आटा ले जाए, सीधा ले जाए, पिसान ले जाए। गेहूं बा जीजा, गेहूं रह जा। सारे मारा तू झाड़ू। हे भैंसैया, कहाँ गए रे? दीदी आई गऊ। या आई बाटेन। दुई बोरा कह रहे हो तो पूरा डाला ले चला। दीदी हम मजाक करत रहे, हम डाला ना साइकिल लेके आए हैं। सारे मजाक करत रहे, चोरन के नाई खाली हाथ लेके आए बाटा। ए, ए, बाबू लूटो, हमारे भाई चोर जिन बोला। अरे दीदी तू ना रहू ना, अभी हमका चोर, वो पागल बनवत रहे, तोका मोटका भैंसिया गरियावत रहे खूब। सारे पागल तो हबे क्या तू, चोर तो हबे क्या तू? अरे। भगवती लूटो, तू आ चल जाए। ए भैया, 10-15 बोरी बा, उठा ले जल्दी। 10-15 बोरा, 10-15 बोरा। जरा चला दे, ना तो तोको आए मारबो करब। खेते में हम कुल काम के है, काटे पीटे हम, ये तो खाली फोड़ कुर्सी लगाए के आ डंडा लेके बैठी रहे। अबे हमार बहिनिया वो आवत बा, वो ले जाए दुई बोरी अपने। अब बतावा, भैया के तो बोलाए ले हैं नैहरे से, हाँ, सढ़ुआने से अपने दीदियों को बोलाए ले हैं कि अब तू ले जा। हाँ, ई धर्मशाला है ना, बाटे हूँ सबका। दीदी, कि अब ले जा। बेइज्जती होता है हमारा। बस भाग सारे, भाग इस हमारे घरे से। हाँ, तोहार घर ना, हमरे दीदी के घर या, काहे जाई? हाँ, तोहरे दीदी बनवाए रही ना, पुराने घर आया। देख ला। का देख ली? दीदी के मोटका खात रहा, तब ना देखत रहा। अरे, कब हम कहे मोटका रे, कब हम कहे? अबे, कितने गरियावत रहे दीदी, तोका का पता? ये जवन बनाए बाटी, ये एक बोरा ले जाए। 15 बोरा ले। 15 बोरा? तौने खेते में पैदा भरा 15 बोरा? नहीं, 10 बोरा ले। 10 बोरा? हाँ। काव खाबू, भीख मांगबू का सड़क पे? जाए के चली जा अपने नैहरे। अरे, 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 अरे। हाँ दीदी, सही करता हूँ। सही करता हूँ दीदी। देवल ना देवल। इनका झाड़ू से नहीं, लाठी से मारे के चाही। 15 बोरा देवल। सारे हियाँ आई है, तुमको मरवावई, हमका मरवावई सारे चोरस मोल है के? अरे जीजा, ये क्या हुआ है? रख, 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 रख। अरे दीदी, गुड़ उड़ निकला कहाँ है आपकी? सारे। अरे तब ते का बोरा गुड़ो दे दू। मार तो मार सारे। अपने लिए बोए बाड़ी, तोरे लिए ना है। जाए सारे वहीं बोले हो तो अपने खेते ही। कहाँ गई हैं? हत्या जीजा गुड़ा ले। हाँ, अरे, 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 अरे। अरे दीदी, कुर्सिया बढ़िया है, बहाना ले जाता ही हो। सारे कुर्सिया, रख, रख। अरे दीदी, छोड़, मेरे छोड़, छोड़। अरे तू, अरे घर ही दे दिया तू, तेरा कुल उठाई के। मम्मी, दे दे। हाँ? मम्मी, दे दे। चलो, रुका। हाँ, लुटवाए दो, कुल लुटवाए दे। हाँ, रहू। दीदी, काम रखावत है। अबे आओ, आओ, ले आओ। अरे, तेरे को लुटवावत बाटे, अपने भाई के बोलवाए के। अरे, कुल दे दे, घरव दे दे, घरव नाम कह दे। दीदी, हम गुड़ा लेते आवा। और लेते आओ। अरे, दे दे, दे दे उठाए के। पूरा घरे दे दे उठाए के। हाँ? कहाँ करबा लोग इतना नहीं गुड़ है ना। जावा दीदी, और कुछ हो, और लेते आवा। तो निकल हमारे घर से लागे। ना जाओ। चले हमारे घर से, बताए नहीं। तू क्यों जाया? हम कहाँ चले जाते हैं? भैया का बोलवाई को लुटवावत यहाँ, बतावा ला, ये कुर्सी देत यहाँ, गुड़ देत यहाँ, चावल देत यहाँ, गेहूं देत यहाँ, भाग जा अपने नैहरे ही लागे। No, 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 no. तू हट जा, भाग जा, भाग जा, भाग जा, तू हट जा। अरे, अरे राम, अरे भैंसियो, अरे गदहियो, बोलवा के लुटवा दे कुल। अरे अंदर, हट। अरे, अरे राम। अरे भाई साहब, जब ले तू रहबू, तब ले हम कटाबू। हाँ? मारत यहाँ घरे के पूरा अनाज लुटवा के बहा देती है।